हऊ। आज तोहर घर में से निकरही के ना मन करत है, पता न कान कौन सजती तुलती हऊ तू। आज बतावा, बड़की जिज्जी घरे इनवाइट है, फगुआ मनावे चले के बा, बड़की जिज्जी अगोरती होइहैं, तू घरे मन से ना निकरती हऊ। चला ये ललका, चला जल्दी करा, जल्दी कर। तुन हो, तू तो का करती हऊ? का हो दखिनहा, आई गई का? चला आवे। अब मने चलतू नहीं, अखिया निकाल के हम्मे का देखती हऊ? जैसे हम्मे कहियो तू देखले है ना हऊ, आज देखती हऊ। का ये ललकी, ते आज कवन कपड़ा पहिनले हई, बड़ी नीक लागती है। हम्मे बतौले होती, हमहू पहिन के आल होइत घरा से। अरे जनबू ना दखिनहो तू। ओ पिक्चरवा उच्चरवा में कैसे हीरोवा हीरोइनिया बढ़िया बढ़िया पहिन के, उज्जर उज्जर कपड़ा पहिन के होली खेले ने। तू पिक्चर उच्चर ना देखतू का, एगो बोलती हऊ? आज हम बड़की जिज्जी घरे एकदम मॉडलिंग बन के जा, मॉडलिंग। सब होली कम खेली, हम्मे सब ज्यादा देखी, ज्यादा ही। हमार ने जौन बा एकदम सड़िया उड़िया ने, एकदम सब हमरे एक सड़िया उड़िया के सब निहारी। ए ललकी, तोर तो मैं पहिनले ही उज्जर उज्जर, तोर कुली नवा त कपड़वा खराब होइ जाई। आज नवा एकदम पहिनले ही साड़ी। हमरे के नाई देख दोगे, एकदम लाल के पहिने के चाही, ताकि ललका रंग के फेंके त नाई जहिराए। तू ना जनबू दखिनहो, आज ही हम वो सफेद कपड़ा काहे पहिनले हई। तोहरे के नहीं जाओ तो हम लाल कपड़ा पहिनी त ने, त हमरे ऊपर केहू रंगे ना फेंकत। जब हमें केहू जो ना रंग फेंकल हमरे ऊपर, त हमें बड़ा निक लागला। हमार मन करल दू चार बाल्टी हमार अपने ऊपर रंग डरवाई लेई। एगो सब सोची, ललकी लो जौन ना सफेद साड़ी पहिनले, फेंक देई, ओकर जौन ना खराब होइ जाए साड़ी, एगो हमरे पे सब ज्यादा रंग फेंकी, सब ज्यादा। तब हमें बहुत निक लागी, हमें बहुत मजा आई। आज बरिस बरिस के दिन का त्योहार है, आजो नया कपड़ा न पहिनी। अच्छा ठीक है ललका, चला बड़की जिज्जी घरे, बहुत लेट होत बा, नहीं बड़की जिज्जी गुस्साए लगिहैं। आज बड़की जिज्जी पुआ बनौले हईन, गुझिया बनौले हईन, और का कहन हऊ जौन रहाला, का ओकर नौआ है, गुलगुला बनाए हईन। कहन या तोहर लोगन के सब कुछ खियाइब, सब कुछ खियाइब, आज तोहर लोगन के एकदम मजा देवा दे, मजा। और सही है ललकी, हमन के खाए के मजा आ जाई। हाँ हो दखिनहो, सही कहती हो तू। हे ललका, चला चला, अब लेट न करा, बहुत लेट होत बा, चला तू ने अब। बड़की जिज्जी, हैप्पी होली। हाँ ललका बहिनी, हैप्पी होली हो, हैप्पी होली। बड़की जिज्जी, हैप्पी होली। हैप्पी होली हो दखिनहो बहिनी, हैप्पी होली। तोहार लोगन के इंतजार करत करत एकदम पकौड़ी उकौड़ी ठंडा होइ गईली है। तोहार लोगन के लेट काहे भयल हो ललका दखिनहो बहिनी? अरे हमार बड़की जिज्जी, ललकी के लहंगवा ना देखती हऊ? उहे घरा मन से सज संवर के ना निकरती रहली। हम तो जाए के दुआरे पर से कब्बने से बलावत बलावत तब जाए के निकरल ललकी घर में से। सही बतावत ही रे ललकी, आज तो बड़ी निक लागती है। दखिनहिया के हमहू बतौले होती त हमनहू न पहिनले होइत सफेद सफेद कपड़ा। ए बड़की जिज्जी, ये दुकान के ओकर के बिया उगा रखले ही, पिया वाला जौन मर्दवे पिए ने। हाँ हो बड़की जिज्जी, का हवे हो जवन मर्दवे पिए ने, तू कहत रहलू बड़ा नीक लागल, चोरवाई के रखले ही छनमुनुआ के पापा से। और आज अपने ललकी दखिनहिया के पाल्टी देवे खातिर बलाए हऊ, निकरबू के जल्दी से घरा मन से? हाँ ये ललका दखिनहो, अब्बे निकारत है, तनकी रुकतू न, तनकी फगुआ उगुआ होई जाए कि पहिले वह बियावा पियबू? नाही हो बड़की जिज्जी, पहिले पी के तब फगुआ उगुआ होई। अरे हमार बड़की जिज्जी हो बड़की जिज्जी, पहिले गुलगुला, पकौड़ी, बिया उआ पी के तब बढ़िया से होई। फगुआ उगुआ तब बढ़िया से मनाए मिली बड़की जिज्जी हो। सही कहती दखिनहिया, सही कहती है। अबहिन झिनमुनुआ के पप्पो ना है, पहिले चली कुहिन पी उई लेवल जाई, खावा लेवल जाई, तब फगुआ मनी, तब गावा जाई। ले रे दखिनहिया, ले पीऊ, ले ललकी, ले पीऊ, पीऊ। अरे हमार बड़की जिज्जी हो, ई तो देखत का बड़ा नीक लागत है। जब ई देखत का नीक लागत हो हमार बड़की जिज्जी, तो पिए में केतना नीक लागी। आज मजा आ जाई, मजा। हाँ रे ललकी दखिनहिया, आज मजा आ जाई, आज मजा। आज हमने पी के मर्दवन की नाई करल जाई, मर्दन की नाई, आज झूमल गावल नाचल जाई। अरे हमार बड़की जिज्जी हो, जिज्जी तोहरे का भयल हो, तू काहे भुइयां लोटती हऊ? अरे दखिना, तू काहे मोरे ऊपर आ गिरती हऊ? अरे मोर ललकी रे, आज बड़ी मजा आवती है रे, मजा आवती है। हाँ हो बड़की जिज्जी, आज पता चल मर्दवे कुल काहे पिए ने। अरे मोर बड़की जिज्जी, मैं तो जैसे जहाज में मैं बैठल हूँ। अरे मोर बड़की जीजी, आज मैं जहाज में बैठल हूँ। आज मोर बड़की जीजी, तू मोके जहाज में बैठा देलू है। अरे बड़की जीजी, वो भुइयां डोलती है। हाँ दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। आगे का वीडियो देखने के लिए दीदी कार्टून ऑफिसर चैनल को सब्सक्राइब करिए और बेल आइकन को प्रेस कीजिए। ऐसी मस्त मस्त कॉमेडी हमेशा आपको मिलेगा देखने के लिए। और आप हमेशा देखते रहिए, मस्त रहिए, स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए। और हमारे तरफ से आप सभी को हैप्पी होली। और हमारे चैनल को जरूर से जरूर सब्सक्राइब कर देना बाबू भैया बहिनी लोग।